चला बैठा। चला। चली? चला। आराम से बैठा। कहते भैया। हाँ। चलते हैं, इनका छोड़ देते, बस टाइम है। तू बैठा रहा चुपचाप ना, देह पड़ाका मार के उतार दे। चला ठीक है भैया। अरे, सुनत गया है? ये आई गया है, पी उई के लागत है। का भा? ते हट आगे, माँ मेहरुआ कहाँ, ओका बुला बताई। कहाँ के? चिन्हात उन्हात नाहीं है का, इतना पी लिया तू, हाँ? ते के बोल ओका खाना निकला मेहरुआ का। कहाँ बाटे? घरे में बुलाओ का। हम के ही? हमका का पता के, तू निकल हट। अच्छा, ए मुँह लखा, तो अब चीन्ह ले ठीक से। हाथ न लगाए, पहले के है, पहले ते बताओ। आज इतना ज्यादा पी लिया कि तोका अपन मेहररू ना चिन्हाती है। अपने मेहररू को हम बराबर चीन्ही थी, गोर ना एकदम करिया करिया भुजंडिया भैंस की तरह। अच्छा, तोका पिए के बाद अब हम भैंस नजर आवत है, इतना दिन तक कभो ना कहे, आज तोका भैंस देखात ही हम। भैंस से तो लागत कि के आटे तय। चितई ले। का हम चीन्हत नाहीं का? हमार मेहरू इतना मेकअप करे के बादो गोर ना देखात रही। अच्छा, आज गोर देखात ही ना? आज तू इतना पी ले है कि आज तोका हम गोर गोर देखात ही? गोर गोर? नहीं, करिया करिया। तो कौन सबूत आटे हमार मेहरारू है? कौन सबूत? अब मेहरारू के सबूत देई है तोका। हमार मेहरारू आटे तो लाइसेंस दिखाओ। अब तोका लाइसेंस का जरूरत यह है ना, एक काम करा, अपन बोरिया बिस्तर अलग कइला, हम जाते ही नइहरे। जा, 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 तार रोज के ये मजाक है, जा, जाबू कतौ ना भाई, घूम फिरा के फिर ये वो 5 मिनट में, जा। ना अउबे, आज चली जाब तो अउबे न करब हम। हमका पता ठीक है कितना पानी में है। हाँ, हम जानता ही, जा, आज न भूख लगे। आयन देब एक पड़ाका, खाना निकाल के लाओ। कुछ न ले आऊ, अपन खा चाहे जी खा, जाता ही हम घरे। अरे, सुनात नहीं है? हमार मेहरारू है, रोज के नाटक ये हुई कि हम बदनाम वैसे हुई गांव की मारी थी, आज तुका सही से गिरा के ये दो चार बेड़ा दइन दी। आवत है। इनके रोज रोज के नाटक रहन, आज ढंग से धोई दी नहीं, आज ठीक ही है, दो चार बेड़ा दी नहीं आज। 100 रुपया जेबा में है, एक काम करी, चली दारू पिए के व्यवस्था करी। का भैया, कहाँ जाता है तू? के आटे? अरे, कहाँ जाता है? अच्छा, छोटकऊ तू है का? हमका पहचानतो ना है बाटे। जात रहते हैं यार, ऐसे गौना में। एहमूर आवा, कैसे आज तू ज्यादा पी ले है बाटे? अरे, पी ली नहीं यार, अब जात रहे और थोड़ा पिए। अबे, और जात रहा पिए? अरे नहीं, ऐसे अगुआ जात रहे थोड़े से घूमे। आ घर में भौजी के मारे पीटत ना है, मार पीटत ना है करे? नहीं यार, हम कहे उनका मारब। चला ठीक है, चलते हैं। हाँ, जय घरे। लेकिन सुधार कैला, एकदम जान ला, दरुइये इतना ज्यादा पियता, कौन दिन भौजी तुका छोड़ के चली जाइए। अरे जा, तू हमको ना समझावा, तू जा घरे। अरे। अरे भैया, समझ लेबा, तोरे फायदे की बात यह है। अब अच्छा चीज बताओ तो कहा था समझावा जी। जा बेटा, छोट हो गया, हमको लेक्चर ना बताओ, जा घरे ते। चला ठीक है, हम जाते हैं, हमको हाँ, का करे? जाइए, हम दारू पिए। ए, इतना जोर से मारे, हमरे गोड़े में लागा है। देखा तो चलू नाहीं पावत है, ये दहिजरू के नाती पता नहीं कहाँ चला गए, मार मूर के लागत है दारू चौकई गा है। जहाँ आज के बाद से इनके लगे, इनके संगे न रहब, न इनके घरे में रहब, जाते अपने नैहरे चली जाए हम। के कंचोदऊ संगे हम न रहबे। अब फिर लागत है चौकई चला गए न, अब जहाँ भाड़ में जाए हम जाते ही चली जाए। अरे भौजी, कहाँ चली आवत यहाँ आज बड़ा जमामा, कहाँ जात यहाँ भौजी? अरे तो का जमाए दिखा दे हम? अरे और का? अरे ओ कंचोदऊ, तोरे भैया जवन है। अरे भौजी, हमरे भैया के बारे में ऐसे कैसे बोलत यहाँ? अरे उनका बोले न का, उनका आरती उतारे पे इतना हमका मारे हैं, बतावा आज। अरे वो तो रोज थोड़ा बहुत मारत हिन, तब का भवा? आज मारे यहाँ गोड़े ओड़े में लागा पूरा है कुल। का भौजी, गोड़े ओड़े मारे यहाँ? और का, आज खूब दारू पिए रहे, हमका चिंतो ना रहन है। अरे तो भौजी, चलत तो वहाँ कौन मार टूट गया है हुआँ? नहीं, अब बताओ, टूटी न जात त कैसे जाइत? हम जाते हम नैहरे चली जाब, हम रहबे ना करब हियाँ। एक सही कहत या भौजी, हमहू भाई देखे ना, दारू पी के पता नहीं कहाँ जात रहे, हमका कहत ना के अटे बे। हाँ, जब हमका नहीं चिन्हते, तोका का चिन्हे? वह बताओ तो, चला ठीक है, तो वो छोड़ जावत ही। हाँ, चला। एक काम करा, पहले रुक जा। का? तई भैया से कुछ पैसा मांग आई ना। जा मांग के आओ, जब दई दें जाना। तोहार नाम ना बताउब हम, ई सब बतौबे ना करब कि तू जाती है। ठीक है, तू जा मांग के आओ, हम नहीं। चला ठीक है, हम पैसा मांग के आवत है तुरंते। हाँ, जा। तो हियाँ जिन खड़ी रहा ना, गौना वाले देखिए का कहिए, तईक देर घरा कहती चली जा ना। चला ठीक है, चली जाते ना, हम भाई चली जाई, सो जाई हाँ, घरे। हाँ, अबे तुरंते ही गए ना, तुरंते बोला के, ओ, तुरंत पैसा मांग के आवत है, ठीक? ठीक है, चला। हाँ, आज तो बराबर साथ छोड़ देब हम। चल। अरे भैया, एहमुर कहाँ लौटा है? जरूर ये ठेके के दुकान से लौटा होइहैं। कस भैया? हाँ। कहाँ एक ही ठेकवा कह जाता? आज दीपावली है, ठेका बंद है। भैया एकदम पगला गए का, कितना दारू पी लेना, दीपावली है ये ना, कहता दीपावली है। जा घरे भैया लौटिए जा, ठेका बंद है। अरे तई ढंग से देख ले भैया, हम तोहार भाई अटी छोटवार। अच्छा छोटकऊ तू है का? और का, इतना पी, यही मारा कही इतना जिन पी लेवा करा। एक काम करा, कुछ पैसा ले यहाँ। पैसा है, लेकिन दारू पिए खातिर रखे है। अरे हमका बहुत जरूरी है भाई, दे दे। तो अरे नहीं, 75 वाली हमको लेके आऊ, ठेको बंद है, कहत ना दीपावली आज। आज तो तू हमेशा ही दारू पीबे, चिंता जिन करा, ऐसा टेंशन दे दे। ले आवा द्या। का दी? 100 रुपये द्या, वही बहुत जरूरी है। हाँ, तोरे खातिर दारू ये ले आवा, हमहू जात ही, ले आवा द्या। दारू लिया जाता का? हाँ, द्या। एक ही वाले जिन जाया। हाँ, वो जात ही प्रतापगढ़ वाले से ले आवा। हाँ, हम। द्या। और अपने से मिला ला, थोड़ा बड़ी ले ले, हाँ। दो शीशी ले लेब। हाँ, हाँ। हाँ, 50 रुपये में लाया है, 75 दूना 150, चलो। 100 है। हाँ, हाँ। 100 है? और कुछ ना ले यार? कुछ नहीं है यार, ये राम जाते दारू पिए। चला ठीक है, जा तू दारू पिए, एक काम करा। जा, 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 हम और चलते हैं, दारू पिए आवे। छोटकउआ ठेकवा बंद है ओके। अरे जा, खुल गयो होए, समय होई गयो होए ना। अरे खुल गयो होए। कौनो साइन पाते अगर बैठत हुइए, बैठे हुइए पियत की, पी ले, हाँ, बाकी तो हम ले आवे जाते ही। ठीक, हम पी के आवत है। हाँ, जा। जाते पूरा जा भैया, जल्दी जा। हाँ, जा रही। जा, जा, जा। गएन भैया। चला भौजी, एक काम करा, जल्दी चला। चली? पैसा वैसा मिल गया है, ले तो किरावन काम में आए। चला बढ़िया करा भाई, हम मांगी तो हमका देबो ना करते। अरे तो हम के ना देते, का जानती ऐसे दे देते, वो तो झूठ बोले है। इहो ना बताए कि तू जात यहाँ घर छोड़ के। चला भले कहन दे देन, चलते दवाई ले ले, गोड़ मा एकदम फूला है। अरे भौजी, 50 रुपये, 100 रुपये ले, 50 रुपये की दवाई ले लू, 50 रुपये किरावा हो जाए, 40 रुपये। ठीक है, ठीक है, ले, चल, चली? हाँ, बस। चला। अरे रुका रहता है, गोड़ पिराता है, थक परी है। का भौजी? बहुत तेज गोड़वा पिराता है। एक बात बताई भौजी? हाँ। तोहार दर्द एको जान ला हमसे देखा ना जाता, बिल्कुल बर्दाश्त ना होता है। बतावा, एक ही तू है जो हम देख ना पाता, एक जने के ऐसन मार मारे हैं कि हमसे सही नहीं जात। भौजी, हम एक बात तुसी ढेर दिन से कहवैया रहे। हाँ, कहा का भा? जब तोका मारत पीटत बहुत हमका बेकार लागत, बहुत दर्द होत, यही के मारत हम पैसवा मांग के तोका ले के देत ही। चला भले करे हम ले आए थे, हाँ, और तो कोनो दिक्कत ना है। एक काम कर तू भौजी, कहत ही बताई जाए दी। नहीं, बताई दे। कहत ही भौजी, हम तो कहते भैया छोड़ दे, तू हमरे साथे चला चल तू। अरे, तू नहीं भाई, उनका छोड़ देबे, कहाँ जाबे बतावा, तू पता लाग मारे और लागत का करबे? अरे भौजी, तोका इतना मयाई थी बतावत, यह हुआ ऐसा वैसा ना हो सकता है। ना ही हम केहू संगे ना जाब, हम जाते अपने नैहरे, ना तोरे भैया संगे रहब, ना तोहरे संगे रहब। चला ठीक है, लेकिन जब न मन लागे ना उनके साथ चली जाओ, ऑफर एकदम खुला है, ठीक है? चला ठीक है, जब हाँ, ना मन चला, जल्दी चला। हाँ, चला, गोड़ चला, आवा, चला जाए, नहीं तो भौजी, हाँ। कहत ही। ये सब हुआ का करता हाँ? भौजी, एक बात बताओ तो तोका। हाँ। चला, एक काम करा, जल्दी से तोका हम टेम्पू पकड़ा दी ताकि निकल जा। आ सुना, हाँ। फोन वोन अगर लगावे भैया, मोबाइल लीन यहाँ? ना, मोबाइल वोबाइल कुछ नहीं। जब घरे पहुँच जाऊ ना, हाँ। तो बता दू, नहीं, फोन वोन जैसे लगा ले भैया, हाँ। तो बता दू अपने नैहरे में भैया ना है, ठीक? हाँ, तुहू जाए घरे ना, तो उनसे कह दे, हम ना जाए, कहाँ गए, उनका ना बताया कि नैहरे गए। अरे भौजी, तुहू बताओ, हम अगर बताओ खुद का करे खातिर तोका लियाई जाए थी। हाँ, बताया जी। चला ठीक है, हाँ। चला फिर जल्दी छोड़ दी तोका। चलो, चलो। चला ठीक है। अच्छा, ये झगड़ा कई के नैहरे जाती हैं, हाँ? चलते ही पूछी थी। कहाँ जाती है? कहूँ ना, कहाँ तो उसी का बताई, कहाँ जाते हैं। भौजी, हम नैहरे जाती है का? भौजी, हम कहते इनका बिल्कुल जिन बताऊ ना, ते बहुत बेकार मनई है, पूरा गाय दिन है गाँव में। झगड़ा कर भाग जात है। हाँ, ना बताओ। ठीक। का कहती है? कहते कतो जाती है का? नाही, कहूँ नाही जाते, जाते बाजार। हाँ, जात ही हूँ तो असल में सब्जी लेके रहन ना। आज वो भैया है ये ना आया, वो कतो कहाँ कामे। अरे बतियत हम सब सुनिन ली नहीं, चलत ही बताई थी। का बरबराती हैं? कुछ बरबरात ना यही। उहे सोचत है कि जो ना ई झोला ओला कहीं लइके कहाँ जाती है। अरे रहा ने, एक ही साड़ी को सियावे जाते हैं हाँ, बाजार। साड़ी कहाँ सियाई जात है? अरे निचवा सियाई नहीं जाता है। अच्छा। हाँ। हाँ तो बाबूजी, हमार सबका रस्तवा खाली कर दे, हम सब चला जाए जल्दी से। रस्तो ते छोड़े, तुसे अपने ही खड़ा हो गया, हम तो चली जात रहे हैं। ना, टेम्पो उम्पो छूट गए, बतावत है। टेम्पो छूट जाए? अरे नाही, टेम्पो उम्पो ना, वैसन कहा था, वो जात हमका लागत है कतौ जाती है। नाही, कहूँ नहीं जात। का तोका लागत है झगड़ा के घरे से भाग के जात यहाँ का? ई का कहा था तू? अरे भौजी, अच्छा हाँ भौजी, मुँह ना गलती नहीं है। अरे हमका तो लगता ही है कि झगड़ा कइके जाती हैं। नाही, झगड़ा वगड़ा ना कइके जाती हैं। चला भौजी, तोका शॉपिंग करे का है या उसे हाँ। अच्छा चला ठीक है, हम जाते हैं। हाँ, जाते। चला। ठीक है। बहुत लवलवाही मेहरारू है, जान ले। हाँ, जान। उतरत यह दरिये साला मिली नहीं दोबारा। हटा भौजी सामने से। ऐसन पी के घूमत रहबे, मेहरारू गई तोहार। कहाँ गए? अरे नैहरे गए, और कहाँ गए? नैहरे? और का? केकरे साथ नैहरे जाए? एक तो इतनी अच्छी तोहार आदत बाटे कि तोका छोड़ के जाबे नहीं करे, भले चली गई। अरे कौन हमार आदत बेकार है? तनी से दारू पी के मेहरारू मरबे करी थी। हाँ, ये तो बहुत अच्छी आदत ही है तोहार। और का? ई बरे उ गए नैहरे। का? नैहरे गए। नैहरे नहीं। हम आवत रहे रस्तवा में मिली रही, पूछत, लेकिन हमका बतास ना, लेकिन बोलत रही ना तो हम सुने हैं। अच्छा, ज्यादा तेज मार दीनी का, ही भी नहीं जाती है, काम का लागत है। मारे का? अब उ तो डेली होत रहा झगड़ा, डेली वो कचरी थी। तबे तो चलिन गए, रोज रोज मार के खाए तोहार, भले चली गए। जा कौन हेरा। गई? अब हेरबई करबे, अब पता नहीं का हम वो रास्ता मिली रही, पता नहीं कितनी दूर निकल रोडिये गई। गई? हाँ, रोडवा कइती गई। अरे हमका जाए पड़े। अब हेरबई करबे, अब हाँ, चल हम जाते हैं, हाँ, जा। दूसरे से चाबी मांग तो ली नहीं, चली गड़िए खड़ी बा, लेके चली ओका मनाई। तनी तनी पी मार देई थी यार, आज इतना ना पता नाराज होइए। चल तो एक काम करो, गोड़ो वोड़ो मीन दे, मान जाए, ज्यादा बड़ा मैटर ना आया है। चली मान जाबे कर, थोड़ के मैटर आया है, चली। यार बहुत बड़ी दिक्कत होइए, अब मेरा ऊपर दोबारा हाथ ना उठाओ। भौजी, एक बात तोसे कहवइया है बे, मतलब सोचते ही बताए दी। का? पहुँचइन वाला ही। हाँ, हाँ। कहते अगर भैया मतलब केतनो कहाँ है, केतनो छटपटा देखावटी, वो प्यार जतइहैं, जानत यहाँ। हाँ, तो जानबे करते। हाँ, तो मानू जिन। बिल्कुल न मानब, इतना जोर जोर मारे यहाँ, सोचा तब नहीं मैं आने नहीं, अब मैं ये तो का करब? तो वह बताओ ते, बाकी तो हमारे वाला सब जानती नहीं यहाँ। हाँ, तो का जानत हाँ, है। बाकी एकदम बिल्कुल, छूट है, आवा। अरे वाह, जाती है। आवा जल्दी जल्दी। आवत तो ही। जी जल्दी पहुँच चुका है, जान ले। हमार भैया हुआ है। कस भैया, तू पहुँच गए, का लिया आया है? हाँ भैया, पहुँच गए। कैसे तुम्हें पता है? हम जानते यार, तुम्हारा बहुत अच्छा भाई है, ऐसा भाई सब को दे। का बात करता है? तू आया ही है। कहाँ जाती है? जाते ही चाहे जहाँ चली जाई, तोसी मतलब का हुआ है? अरे मतलब है तबे त कहत ही। नहीं, हम तोसी ना मतलब रखे। बैठा, चला घरे चला। हम बैठबे न कर, हम जात ही। अरे अब ना मारब रब तो का। नहीं, हम ना जाबे तोरे से। अरे भैया, एक बात सुन ले, अब भौजी तोरे साथे उथे नहीं जइहे उइहे ना, ठीक? ते भाई एक कसाई बे, हम सोचे ते मनावे आया है। मनावा ना हो ना, अब सीधा अपने साथे लिया के जाते भौजी। ते बैठ, हमसे गलती हुई। हम ना बैठब, हमारे देखा मारे अब गोड़ पिराता अबे तक, हम कैसे आए, मैं जाने। अरे हम मीन देब, डरा ना, चल बैठा, बैठा तू। नहीं, हम ना भौजी, जाबे। कहा ती बिल्कुल मनबे जिन करू, हम ठीक? जाबे न करब घरे, हम जाते अपने नैहरे। ना मानिए भौजी, तू करबे का? ते बे, अपने भौजी के पक्ष लेता है? काहे न ली यार? अरे तो यार, हमार मेरो हम जाए जोन के, तू के होत बोले वाले? रोज रोज भौजी के मारत रहे, हमकी बिल्कुल जान ला देखा ना जात रहन, कोनो बात थोड़को अटे। तू शांत रहा, चल बैठ, बैठ। हम ना बैठब, हम ना जाबे, तू फिर मारबे हमका तू। ना मारब यार। नहीं मारबे तू, ऐसे दारू पी लेबे, मारबे, उतर जात, फिर लिया के जाबे हमका। कबो कभार अब पियब बस। भौजी और तो और कहत रहन दारू पी लेब ना, वहीं जो पैसवा मांग रहे, कहेन उनका और तोरब अगर बोली है तो। ई सरवा का, कबे ते झूठे भड़कावत आ का? का झूठ बतावत, कहे ना रहा है। उतरे के परे काम का? नहीं भैया, चढ़ा रहा तू घरे, जा, जा। हाँ, बैठे तू। हम ना बैठब, जा। अरे बैठ जा। हम ना बैठब। ना जइहे यार भौजी, तू करबे का? अब हम अपन काम करे ना सारे, तुहिन के पहिले मारा पिए के बाद बहिन। भौजी अब केतनो ये मनावे, तुका जाइन के ना बैंक के साथ जान ला। सरवा बज्जर हरामी है। जा तू घरे, हम जाते ही, हम पहुँचे वाली ही। कहत ही, चला घरे पहुँचते मान ता गोड़ ओड़ दबाई देब। नहीं तो ओका हम खुद कह सकी थी, हम खुद मिल लेब बस करा, हाँ। ओका हमहू करे जानित, लेकिन अबहीं ना करबे, ठीक? कबे, कबे तक के हो तो गोड़ दबावल हमरे मेहरारू का? अरे यार, इनका देवर है अटिया। देवर है, ज्यादा अंदर तक न जा, ठीक है? अबे बहरे खड़ा ही, कहाँ अंदर घरे में ही? दिमाग में तार खसक गा का? तू भौजी तय किधर आ गया तो इनका दिमाग में, अब हम मार मार तू बेहोश कर देब अगर दिमाग खराब कर उतरी? नहीं भाई। तू घरे, घरे जा। अरे ते नाटक ना कर, चल बैठ। हम नाटक ना करते, जा तू घरे, हम ना चल, तोका नई साड़ी उड़ी खरीद देब। हम कुछ ना लेबे, हम साड़ी उड़ी देखत है, जैसे रहे वैसे चली आई। लिपस्टिक विपस्टिक सब खरीद देब। हम कुछ ना लेबे। भौजी इनका कह दे मारत की ना, ई सब याद आए, अब वहीं उतरी है, थोड़ा बहुत तो बोलत है। हाँ, मारत की ना सुधरा, पीटे पर रहे हैं। अब ना पी, हफ्ता में एक दाम पीब, एक दाम मारब बस। हम जाबे। अरे भौजी, सुन मतलब, हफ्ता में एक दाम पियब, तनी से पियब बस। नहीं, तू पीबे त हम जाबे न करब, अगर कह दे ना पियब तो चलब। कैसे बताई, छूट जाए। चला भौजी, तू अरे रुका, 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 एकरे चक्कर में का तू पड़ी है? तो हम केहू ना चक्कर में, अपने नैहरे जात ही। तहार दुनिया कुछ गड़बड़ तो ना चलता है? नहीं, हम ना केहू संगे जाब। का भैया तू बात करता है? अरे तनिक बोल का दिन तुका हकीकत में लागेला। तो ओकर पे विश्वास खत्म होता है बे। का भौजी का करे बता दू, नैहरे जात ही, अब तो हमहू बता देते। हाँ भैया जाना नैहरन जात रही नहीं, कौनो बात ना आया है। नैहरे जात रही का? हाँ। चला बैठा, चला बैठा। दारू छोड़बे कि ना, पहले का बतावा। छोड़ देब, चला ठीक बैठा। ठीक है, तब तो चलब, नहीं चलब बोलब ना। चला बैठा, एक सरंग न लिया जब तू बैठा। ठीक है। अरे यार भैया, ई का कहता, हम तोरे हाथ गोड़ जोड़त ही, हाथ गोड़ जोड़त ही। बस करे छोटको, कौनो तेरे मना पाए, एक काम कर, निकल ले पैदल, ठीक है? जैसे अरे यार भैया, हम कहत ही, हम इनका बहुत समझावत रहे, एक काम करा भैया, छोड़ जिन जा, पैसो देत रहे कि चला जौन तुका सामान कमी हो खरीद लू, मनती ना रही। हम जानते तो मकसद पूरा ना भवा, ठीक है? ई का बोलता है तू? का बोलते भौजी, सही बोलते ही। कहाँ सही बोलता? अबे हमरे सामने का का बात करत रहा, इनके सामने पूछे फिर वही पाई गया। अब भौजी का देखो एक हम जानत रहे, भड़कावत रहन तो ये भड़काए से। चला भैया, हम बैठ जाते ही सब बात। नहीं, नहीं, तो पैदल जाए का है, हम घरे रहू न दे तो का। भैया कहते तो हमका घरे मार ओर ले है, लेकिन वहीं लिया चला। का कहती, बैठाए ली? लिया चला, लेकिन दोबारा इनके बात ना सुने। और तू एकरे कहे में ना आवा करा, ठीक है? नहीं, नहीं उबे। रुका रहा, मोड़े दे। बैठ यही है, उतरा बना। चला बैठा रहा ससुर। हाँ। इसे बैठा के मन त ना है, जो अच्छा ले, उतर ले तही, बतावत ह, मोड़ नहीं पावत ह, दारू पिया ढंग से गाड़ी ना चला पावत ह। भाई उतर ये चली पूरी बैठी। दारू। बैठा। अरे बैठी। बैठबे। चला बैठा। चला। चली? चला। आराम से बैठा। कहते भैया। हाँ। चलते हैं, इनका छोड़ देते, बस टाइम है। तू बैठा रह चुपचाप ना, तीन पड़ाका मार के उतार दे। चला ठीक है भैया। ये कहाँ लौटी? का भैया, कहाँ मिली नहीं? अरे बगिवा कहीं पकड़ पाए, भागी रही ना। अच्छा। हाँ। हम कहे है तो कहीं जा नहीं, हम जात ही बजारे शॉपिंग करे। भौजी, हम एक बात बता दी ना। हाँ, बतावा। तू बहुत सही करे बाटू, इनका को जितना गलत बोल पाओ उतना बोल दे, बहुत हरामी है ये। कहो, हमका तो बहुत कहत रहू मनसेधू से लड़ाई के कि भाग जात हूँ, और तू का करत रहू हूँ? कहाँ भाग के गए रहे? नाही भाग के ना, बिना भागे जौन है गए, पकड़ के लेके आवत है। गए रहे, जात रहे अपने नैहरे। नैहरे तो लड़ाई के जाई जात है। तो और कैसे जा जात? नहीं जात रहे, ओइसे लड़ाई के जात है। लड़ाई के जात रहो तबो तो चली आओ। ए, गैन लिया यान तब हम चली जाई। चली जा तू, ऐसे तो कैसे चली जा ठीक है भौजी, मेरा को ज्यादा बोलना है, ठीक है। भौजी, और जान तू का का इनका बोले हैं? हाँ। कहें तो आ गोड़वा तक मीज देब, तब आई ये ना। करबै करिहैं, हाँ, ये करिहैं। सबसे बताए दे, सबसे बताए दे। मेहरी गुलाम है ये, यानी ये करिहैं। अब दोबारा ना मरबे, ऐसे हरकत न करत, का जरूरत कि हमका बतवाइन का? घरा चलत बताई ना तो का बहिन। नहीं भैया, कुछ न बोला। एक काम कर, हम बैठे रहे। चला ठीक है, जा तू, बहुत लबर लबर करे चली जावत हूँ। अच्छा, अपने लिए जात रहन टेम्पू बैठा तब नहीं कहन है। अरे भौजी, इतना का गुस्सा दिए भैया, पीछू गड़िया ले ले, ले ले। ता हरकत है उसे सही कहत में हो। कहत नहीं है, तू तो लिया जात रहन का बैठावा है। बात सही है, हम तो लिया जात रहे, अपने चक्कर में रहे हैं। एक काम करा, पैसा बताई। एक बात बताई भैया। हाँ। इनके ऊपर ध्यान दे रहा कर, नहीं तोरे मेहरारू कबो भगाए देंगे घरे से। का ध्यान दे रहा है, इनसे पूछो का ध्यान दे रहा है? हाँ भौजी, सही कहत है। हाँ, सही कहत ही। का कहत यहाँ भौजी सही, हमारे फिर हम जान ला। अब है फिर का करबे? कुछ ना, गड़िया लेके चला अगवा, ये कहत है। चला बैठा। चला जल्दी बैठ जा। चला ठीक है, हम जाते ही। हाँ, जा, जा। हाँ, भौजी, अब कहते दोबारा ऐसे ना मिलू, ठीक? बता दे तू हर एक बात। तो तू भाई है तोहर, उनका समझाए ना पाऊ, तो तू तो लिए चला जाता टेम्पू बैठावे। इनकरे नैहरे छोड़े जात रहे, तू तो और झगड़ा हो जाता, तो का इनका समझावे के चाहिए ना कि चला भौजी, अब ऐसे ना होए। इनका बहुत ना समझाए, दारू पी के जिन झगड़ा करा करा, मारा जिन करा करा। अच्छा चला ठीक है, जा पानी वानी पियत जा। चला, पानी ना, सीधा खाना खाबे हम। चला। चल सीधा घरे। चला, चला।